हाय दादा, अब हम का करी बरखा में यहाँ? हमार तो घरो गिर गा, और परधनो सार नाहीं सुनत है, आवास लिखिस रहे, जब जाओ तो आवासिये नाहीं देत है सार। का बताई दादा, का बताई? अरे लौंडवा, का हुई गवा रे, मार रोवत गावत है तू यार? अरे काका, हमार घरा गिर गा हो। घरा गिर गवा? बरखा लाग रहा है। तो सुना रहा तोर आवास वास आवा रहा है, का हुई गा सब? अरे काका, उ परधनवा देते ही नाहीं है सार। अरे हम तो यार भैया उ दिन गए हन बैठ के देखा, हाँ। तो ऊपर सफेदा मार के, हाँ। और दूसरे का आवास दूसरे के दे देत हैं, तो तुम्हार यही गायब तो नाहीं हुई गो? तो ले लिहिस है 10,000। तो ऐसे लूट खाई ले है, ऐसे प्रधानन के चक्कर में रहियो, कुछ ना हुई। यार काका, अब बताओ हम का करी? हम तो सीधे जानित है कि उ का कहत है यार, कौनो केंद्र से, जन सेवा केंद्र होत है। हाँ, हाँ, हाँ। और हुएँ उ ऑनलाइन होत है, कराई देउ। तो हुआँ हुई जी? हुआँ हुई जात है यार, ये प्रधान प्रधान के चक्कर में ना रहा। 10,000 ले लिहिस, उका कहाँ से लेबे? अब उका प्रधनवा सूद पर लाए रहन हम नगनू से, झगरुआ से। तो उका प्रधनवा से मूड़े पे चढ़ के उससे ले लियो। जब आवास ना है तो उका लायक दे, तोहार पैसो ना आवा, सब गायब होई गवा, तो उससे पैसा लेव। तो दादा तनी हमरे साथे चले न चली हो। हाँ, चले चल भाई, कोई दिन चलो। तो जब बताओ तब चली, पैसा वैसा तो ना लागी हुआँ? पैसा का 200 रुपया लागी ज्यादा से ज्यादा बस। तो इसे 2 रुपये वो तो नहीं हमरे। भाई प्रधान खोपड़ी फोड़ डारा, वही से लेव। कामे धाम ना होता, भट्ठो बंद होई गा है हमार। अरे तुम प्रधान के मूड़े पे चढ़ जाओ, कह दो हमार जब आवा नहीं तो हमार रुपया लाओ, बिना आए न तुम पैसा दे दियो, उल्लू रहो का तुम? अरे दादा का करी? हैं? वो पैसवा रहा है ककुआ जौन, तो वही हम सूद पर लेके आ रहन झगरुआ से। हाँ। तो हम सोचे रहन घरे राशन वासन रख देबे। तले आइगा प्रधनवा। हाँ। कहे 10,000 दो, तुमका आवास देबे हम। तुका लूट लई गवा। और तुम्हार जो है आवास आइगा है। आए हो तो ये प्रधानन के यू चक्कर का है, जनता का आवास दे तो उनसे पैसा ले। वो कहत है। और वोटवा मांगे के दौर। अरे तब तो सारे पाँव पकड़ी हैं आवत है। ये दादा हमका वोट दे दो। हाँ। तब तुहूँ रोड पर टहराए दिन करो उनका। आए काका। अब करे का है, जौन हम बताई थे वह करो। तो न हो एक चक्कर हम प्रधनवा से बात करके देख ली। तो कई ले फोन लगाए के देख, बात कर भला। हाँ, बात करके तनी देख ली। कि गायब होइगा। अच्छा। हाँ, करो फोन लगाओ। हाँ प्रधान जी नमस्कार। हाँ, हाँ, ठीक है, सब घरा गिर गया है हो। अरे वो आवासिया खत्ती पैसवा तुमका दिहा रहा है। अरे तो कब आई जी, जब बरखवा चला जी, तुम तो कहत रहो आई गवा है, आई गवा है, रुके रहो। अरे यार दिमाग ना खराब करो यार प्रधान। अरे वो तुमका चूतिया बनाए हैं यार। अरे रुको, रुको, तनी बात कह ले दो। तो ऐसा करो प्रधान, ना हो हमार पैसवा ही दे दो। का कहो? पैसा वैसा न दे हो तो फिर हम जाइत है, हम सीधे जइबे भैया योगी महाराज टिप। हाँ। अरे प्रधान का डरात है यार, ये जनता से है कि हमसे तुमसे है कि जौन है अलग से है? तो जाइत है फिर हम मुख्यमंत्री के पास अब जइबे। एक दरखास्त लिख के जनता दरबार में दे, बस सब हकड़ी गायब हुई जी इनके। भाई खाए घूस। अरे ई नबक्को। हाँ। कुछ ना कर पइबे। ए, तुम चुप्पे रहो यार, तुम ई प्रधान के चक्कर में, इनके गाल में हम भूसा भराए देबे, इनके गाल में बांस खुसाए देबे, जी के चक्कर में, इनके हेकड़ी सब निकल जाई। इनका तो हम वैसे खड़े खड़े बेचवाए देबे। हाँ, जौने चक्कर में हमका जौन जानत है। पहले न लूट खाए लेत हैं ये। हाँ, जाइत है हम। अत्ते बड़े नवाब हैं। ठीक है, ठीक। देख लेबे तुमहू कहिया। अब की दुरियाए दिहो, दुआरे पावे न दिहो इनका, ऐसे प्रधानन कहिहन। और चल तुहार हम आवास देखो ऑनलाइन करा के लेके आई थे, ना लेके आई थे। काट दिहिस हो फोनवे। हाँ, तो काटी ना तो करी का, जब खाए परा है सार, जौन है पहले सार निर्लज्ज कहूँ के तो का हुई? मिला फिर देख। हाँ, लगाई थे तनी देखी। हाँ। घंटी जात है, उठैते नहीं है हो। अब उ ना उठाई, अब उठाई ना, अब उ जान गवा है, जान गवा है कि दलाली हम हरामखोरी हम करे हन। अच्छा रुको। हैं? काहे हो, फोनवा काहे ना उठावत रहो? अरे हम तो बहुत कुछ कराए देब तुमरे साथे। हाँ देख लिहो। तुम ना रहाई दिहो अब हमका, तुम रुपयो 10,000 ले लिए हो तो क्या आवासो नहीं दिए हो, कहा तो रहाई न देबे तुमका गाँव। हाँ, तुम रहइ न देहो। अरे तुमरे जैसे प्रधानन का हम कुछ ना समझी थे। अरे यार, ला हियाँ हमका दे फोन तनी। आए और चले गए। फोन हमका दे तो देखी, बड़े प्रधान बने घूमत है, बड़े प्रधान बने घूमत है। ला यार, हमका दे फोन। बनी घूमत। हमका ला, हमका ला, हमका ला, हियाँ तनी फोन ला। ले तनी ककुआ बतुआओ। ए प्रधान, तुमका जनता प्रधान बनावत है, ये घसीटा मारे खातिर, सफेदा मारे खातिर? हमका बताओ, हैं? तुम घर से अपने गोहूँ बेच के लगावत हो, देत हो कोई कहीं, हैं? तुमरे बतनी जाँच लाग जाई है कि तुम्हार समुल्ले दिमाग खराब हुई जाई। इनका सामने आ जाए तो लाठी से बात करी हम। अतनी जाँच तुमरे लागी कि तुम कुम्हड़ा हुई जाई हो, टहरे टहरे घूमियो लुढ़के लुढ़के याहर वाहर। तुम खिलौना बनवाए, अब वो पहिले वाला जमाना नाहीं रहि गवा है, सभै होशियार है, जानत है। सुनो प्रधान, अब तुम ये जान लेव कि तुम रास्ता भूल जाइयो, कहाँ से हग्गी, कहाँ से धोई और कहाँ से खाई, इके होश में तुम न रहे हो। वोट लेके दौर में मार लिपिर चिपिर, लिपिर चिपिर मार लागी कि जैसे बप्पे होए सबके। और जब से जीत गए तब से लागत है सब भुइयाँ हुई गए। तुम उके आवास नाहीं दियो कि रुपया लौटार दो चुप्पे। हुआँ सफेदा मार मार के जौन है उल्टा सीधा करत हो तुम। दादा, हम तो बर्बाद हो गए। नहीं तो तुम समझ लो, तुम्हरे बत्ती कार्रवाई हुई है, जाँच लगी है कि तुम्हार सब मामला ढील हुई गई। हेलो, तुम उके पैसा चुप्पे अब लौटार दिहो और दुनियादारी छोड़ो तुम। तुम्हार बहुत हुईगा, देख लिहा, तुम्हार प्रधानी जौन है बहुत देखा है हम, ठीक है? हाँ, और सबका भकुआ ना समझे रहो तुम। तुमका कमाए खाए के तो तमाम है, रोड खड़ंजम खाओ कि कोई के आवास में खाए ले हो, और ना मिला थे तुमका कहूँ ठौर। और तुम अपन होश ठिकाने लगाए लेव, नहीं 5 साल खातिर बने हो तो जिंदगी भरे खातिर बिगड़ी जाई हो तुम, यहू जान लिहो। सबका अत्ता भकुआ ना समझो, कोई बेचारे घर कुरिया सब यहर वहर हुई गवा, मने गिर भर्राई गवा, और तुमका कोई होश ही नहीं है कोई चीज की। ठीक है, रखो फोन। चल, तुम्हार काम हम करवाए देबे रे। हाँ, चलो। हाँ, ऑनलाइन करवाए देबे। इनके भकुअन सहारे रही हो, सबका उल्लू बनाए घूमत हैं, पूरे जनता कहीं हैं। काटी थे फोन। हाँ, काटो बाहर से, काटो तुम। हाँ, काटो। चलो। सूद पर रुपया लावा जी, चलो। हाँ। हाँ।